अगर ना हो, ललुआ के फोन करके पहले पूछ ली, उससे सदिया का ठीक है कि नहीं। नंबर कितना है? 99 85 96 76 69 78। हाँ, हेलो लल्लू। हाँ। कहाँ बाटे? ये भगेलू घर बैठा ही। का भगेलू घरा ऐंठा थे हुआँ जाइके? कनवा में तनी तेल डाल लेवा करा। अरे यार, पियरा खतम है, पेरावा जाए का तब तेल ढीलब। का दी भगेलू घरा आई, पैसा लेतनी। चूतिया, का होए भैंसा बे? भैंसा का होए? भैंसा नहीं यार। हाँ। पैसा ले आए क्या तनी? सुनात नहीं। अच्छा, अच्छा, रुपया लेगा है। हाँ। चूतिया, रुपया बोला करा ना, जल्दी हियाँ भाग गया तो उसी काम है कुछ। आवत है। आ, जल्दी आओ। तो सुक्कान क्या करेगा, हाँ, भगेलू घरा पता ना है। का बा? कहा तही? हाँ। वो सदिया तोहका कैसे ना है? ठीक है। ठीक है? और एक बात, हमार बात मान ले, हमें खर्चा बर्चा हम सब करता ही, लेकिन जैसन कहा वैसन लेहा। हाँ, ठीक है। अगर दुई चक्का देत हाँ, तो कह दे चार चक्का लेब। कहाँ खड़ी हुई बाबूलाल घरे उ? घरे जाए के रोडो में है। अरे यार, पहले लेबे, पहले रोड बाद में बन जाए तू। हाँ, चला ठीक है। अगर वो कूलर देता है तो कहते हम कूलर नहीं पूरा का करब, हम एसी लेब। छानी में लगावे बरे। छानी ना करा, गाड़ी में लगावे, बता, बता तू लेबे ना, पहले कहानी करता ढेर के, समझा? हाँ। हाँ, और ओकरे बाद कह देहा का होती, हमका ई घड़ी निपोना चाहिए, हमका सीधा चैन चाहिए। हाँ, एक काम ना करी। का? मेहरारू जगह उनकी अम्मा की ना लैली। पागल है का तू एकदम? का है? अरे, तू ही तो कहा था। अरे तो यार, इन्हन सब बदले जौन कहा थे लिया, ठीक है? हाँ। अरे, आखिर तो चार बहिनी है, सढ़ुआनिया वहाँ, और ओकरे भाई है ना बियाह, तो तुही सब करे कोई बाद में। जब इतना खींच लेबे, तो बाद में के करे? खर्चा बर्चा तुही तो थम्बे। अच्छा। हाँ। चलो। ठीक है, हाँ। हाँ, ठीक है। वह कहते हैं, अब हुआँ खेत बारी क्यों ना, सब तुही पावे क्या, हियाँ हमका दे दिया, हुआँ तू ले ले है। अच्छा। हाँ। बहुत बढ़िया दिमाग लगाया। अरे यार, दिमाग वाली कौन बात है? अरे तू ससुरारी में गद्दी पाई जाबे। हाँ, तो हियाँ देबे नहीं करबे। आम गिरा भाई है यार। हुआँ फरा है। तू ससुरारी में गद्दी पाई जाबे। आ हियाँ हमका चड्ढी, मतलब अपन अथी हिस्सा वाले हमका सब दे दे अगर जो ना है। ना है। काहे का? काहे देब? हियाँ के बेच ले। अब पागल आ का बे? भाई हम तो है बड़ा, हमका न देबे त का, केका देबे ते? अरे यार, बेच ले, हुआँ पैसे पाई जाब। एक काम करते हैं, हमारा जौन मोबाइल ले, ओकर दे मोबाइल ते पहले। कौन मोबाइल? तो मोबाइल हमारे दे, जौन ले, ले, तो मोबाइल दे हमारे पहले। पैसा दे यही? पैसा ना नहीं, पूरा दे, या बता, बता है। आय, हाय। कहा था, हुआँ गद्दी पाई जाबे, हियाँ हिस्सा हमका दे दे, कहा था, न बेच ले भाई। 2000 मोबाइल दे, पूरा ले लेबे तू घर दुआर। अरे 2000 ओसी का मतलब है, तू लेहे तो हमार एक पैसा दे हमका। काहे ना दीने? तो हमहू कैसे दे दिया तू व्यवहार में? चला देखा जाए बाद में वो। देखा नहीं, बता, बता है, समझे? आ सुना, आ कह दे जवन सीधा पिसान रहे, मैजिक हमार फुल हो जाए कि नहीं, रख लें सब। रास्ता में बेच ले। बेच ना भाई, बेच लेबे तो वहीं बाबू, बाबू भी पे लिए दे घरा, कहिए का करे सब सिधवा। हाँ। हाँ, बेचे उचे के नाहीं ना, ओका घरे आके सब देखिए गाँव देश मनई। हम कहीं बेचे के कहता है। नाहीं, बेचे उचे के नाहीं ना, समझे? ई बतावा। का? ओ टेंटवा के कै लीन जाए? टेंटवा? हाँ। कै ले केहू के? हम तो सोचते रहे न हो, उनका जौनपुर है शरद, शरद कै लीन जाए। हमरे अपने ऑडियो भी इतना वो बनाए हैं, आवाज वीडियो बनाए हैं, नहीं कै लीन जाए, कोई पैसा न दे होए। दे का, हाँ, कि ना ले खुदे होए। और का, नहीं कै लीन जाए शरद के। हाँ। और अंग्रेजी बजवा? अंग्रेजी बाजा? हाँ, अंग्रेजी बाजा न चले। का अरे भाई? दुआरे पे अंग्रेजी बाजा न बाजे, कैसे न बताओ ता, सब नचिहैं, नचना पचना कैसे न होए ई सब? वैसे नाच लेइहैं। का वैसे नाच लेइहैं मोबाइल बजाई के? और का? पागल है, जब इतना लीन जाता है, हम कहते ही, इतना हुआं से लीन जाता है, तो कुछ तो हियाँ करे के पड़े, अंग्रेजी बाजा। चला, कइ दीन जाए उहो बा। नहीं तो नहीं राम होत कइ ले होए, राम होत प्रधानी बीत गया है, इनके नहीं राम होत कह देब, तू लइके चला आवा अपन अंग्रेजी बाजा। हैं? कइ दे है। अउ का, गाड़ी? गाड़ी का? गाड़ी सारे गाड़ी वाड़ी जिन करे। तो? सब 10-10 रुपये दे देवे, टेम्पू से आवे, पहुँच जाइए वहीं। महंग न पड़े? का महंग पड़े? ओस पे महंग पड़े, 1500 ओस पे है भाड़ा। चला, जोने में फायदा देखा, उहे कइ दीन जाए का बात है। सब 10-10 दे देवे, टेम्पू से आवे, वहाँ पहुँचे रही हैं। और सुना, हाँ। हुआँ खाना के व्यवस्था कम किहे अही। काहे का? 10,000 के दारू बुक कइ दे, सबको बरतियन के दारू पियाइ दे, वह नाच नाच लुंडियाइ जाइए, वह पैसे रख ले हो जेबिया में अपने। हाँ, सही है। सही रहे ना? हाँ। कम खाइहैं। कम खाइहैं। पी लेइहैं तो। बल्कि सारे का व्यवहारिक में दो तीन डीजे और कइ दे सारे के, कम से कम एक डीजे में नाचे, दो दो तीन तीन, वो और सब डीजे में नाचे सारे सब। हाँ, दो तीन डीजे रहे, सही रहे, नहीं तो एक खोरे मार होइ जाई। हाँ, मार होइ जाई यार, अपन में नाचत रहे, खाना पीना खाइए ना, हुआँ वो खानो के पैसो हियाँ ले लीजिए, अपना समझ लीजिए। हाँ, सही है। सही रहे ना? हाँ। और सुबेरे जौन का, सुना, सुबेरे जौन सब नाश्ता पानी होत है, बताए दे भाई, थोड़ा लड़की के नक्षत्र में है। हाँ, तो वो मतलब विदाई तो 3 बजे रात की होइ जाए। 3 बजे रात है? हाँ। अरे तो यार, सुबेरवा खर्चवा जवन जलेबिया सलेबिया बनी है, उहो खर्चवा ले लेन गा है। अच्छे। उहो बचिए तो ऐसी रहत बराती सारे बिना नाश्ता करे भाग के अपने घरे आ खइहैं। एकदम हड्डी से खून निकारत है। अरे तो का करबे, उनहु देखत है, वो वहाँ का अथी सरकारी टीचर हैं, उनहु कैसन रुपया लेता, हमहू जानते। देखत है लॉकडाउन छुट्टी मजा लेता है मास्टर। सरकार के पैसा सरकार के जाती है, हमका तोका का मिलता है बाबा जी, घंटा। ऐसे ठीक रहे ना? हाँ, सही। हाँ। बाकी फिर हियाँ का होती, वह जौन पैसो मिले सारे हियाँ का होती, बुक कर दे हो अपने घर का होती, मान ला प्रीत भोज तो कीने जाए, लेकिन यह शायद पूड़ी सूड़ी, यह कोहड़ा वोहड़ा सब्जी बनवा दे हुई। और का? दुनिया चुहटाई करती है, हमहू चुहटाई करे हुए, खाए पिए में होए। सही है। बहुत नाम कमा लिए इनका, खावा पिया में बहुत तेज है। तो का कीन जाए फिर, सब आयाना बयाना दे दीन जाए? दे दे। हैं? दे दे आयाना बयाना। तो फिर पैसो जौन हो रखे बा, दे दे, बयानो के दे दीन जाए। पैसो दे दी? हाँ। पैसो तो घरा है ना, का लेके घूमत है हियाँ? तो लाइल है, दे दे, हाँ, हमका का थी। चला ठीक है, दे दे। हाँ। हाँ। जा फिर घरे जा, अपन काम।